पंखा कूलर फ्रिज बनवाई लिया, पंखा कूलर फ्रिज बनवाई लिया। ए भैया, रुका, रुका। ए, हमार पंखो बनाई जा। अच्छा। ए भैया, ला, ये पंखो बनाई दे हमार। पैसा ही पैसा होगा। यार बोलावे बतावे ले सोखा, यार बोलावे बतावे ले सोखा, गोरियो देले गजोधर के धोखा। कहो भैया, पंखवा ऊपर से नया लागत बा, अंदरवा पुरान सामान लाग बा। सेकंड में ले रहा का पंखवा? लागत तो बा भैया, हम हर सामानवे सेकंड पाए। मतलब भैया? मतलब कुछ ना भैया, तू बनवा, बनवा तू। जानता हो भैया, लेते ही यार के और बढ़िया ले होता देख ताक के। सही कहा था, देख ताक ले हो इतने, इतना उझाई करावे के ना पड़ते। क्या बात कर रहे हैं? हम तो कहा भैया, एका बेच के तू दूसरा लइ ले। वही कराए न पड़े, एका हटाए के दूसरा लइ आवे के पड़बे करे। नदीगाड़े, तू हमका छोड़े के बात करता है, हाँ? हम सब जानते हैं तू जौन कहे चाहता है, जौन कहे के बा साफ साफ कहा ना। बात तो सही है। बाप रे!